देखे रे दीदी, देखे, तनिकी भरी चूकि गवा गनत, अब की खेतवा बरिया अपने नावे लिखाई लेतेन हमरे। अरे तो छोटी, होता है, हार जीत लगा रहता है, तू टेंशन मत ले, आज हारी हूँ, दोबारा नहीं हारूंगी। तुझे पता है, एक बार अगर इंसान जो करने पर अड़ जाए, उसे करके ही मानता है। हे दीदी, चले, चल फिर से कौनो दूसरे वकील का बुलावा जावा जाए, और खेतवा बरिया अपने नामे कराई लिया जावा जाए, ओके बाद ही भाग जावा जाए बम्बई हमरे। ठीक बाटे रे दीदी? अब यहाँ का पानी नाई भावत हम्मे, बिल्कुल नाई भावत। वतना कुल सोना, अतना कुल खेत बारी जब हमन के नामे होइ जाई ना, तो हमरे मिलियनर होइ जावे, मिलियनर। अरे छोटी, मिलेनियर होता है, तू भी क्या क्या बोल रही है। वैसे पैसे का घमंड तो आ गया है तुझ में भी। पहले कहती थी बीरेंद्र को नहीं छोड़ूंगी, ये घर नहीं छोड़ूंगी, लेकिन अब कहती है जल्द से जल्द मुंबई चलो। ए छोटी, लगता है मन में तेरे लड्डू फूट रहे हैं। ए दीदी, लड्डू फूटे के बात ही नहीं है। जौन हरकतिया हमरे किए बाटे ना, वो हरकतिया अगर पता पइया कौनो, तो जानत ही नहीं बाटे हो। मार के हमन का थुथुन उथुन फोड़ दिया, थुथुन उथुन। यही के नाते कहित बाटे, यहाँ से जतने जल्दी होइ सकत उतने जल्दी भागी चलो। नहीं घर के मनई तो शैतान है, राक्षस ही है, पाई जइहैं ना तो कच्चा चबाई जइहैं, कच्चा है। हाँ, हाँ, मुझे भी पता है इस घर के लोग थोड़े नासमझ हैं। नासमझ नाई बाटे हैं, राक्षस ही हैं, बोलेन ता या बहिनी है, राक्षस ही हैं, दानव हैं। खाई लिहैं ना हमन का खड़ा है, डकरवो नहीं लिहैं, यस निगल जइहैं हमन का, जानी जाओ। एक नाते कहित बाटे, माया अ मोह त्यागो, आ चला भागी चला जाए मुंबई हमरे। तोरे कहे के मतलब बाटे खेतो अपने नाम ना करावा जाए, आ सोनो चानी ना लेके जावा जाए ना। अरे नाही, नाही, जवन मिल गया तवन त भगवाने का शुक्र बाटे, लेकिन अब आगे और कुछ नाही चाही, बस वह खेत अपने नावे लिखाई लिया, ओके बाद भागी चला भागी, ठीक है दीदी? हाँ छोटी, तू भी ऐसे ऐसे बातें करती है, ऐसा लगता है तेरे मन में भी लालच भर गया है। अरे जेकर बड़की बहिनी ललचही हो, ओकर छोटकी बहिनी तो ललचही होबे करी, बहिनी लोग, भैया लोग। ये दीदी, हम्मे एक लॉयर का और नंबर मिला बाटे, का तो फोनवा लगाई? नहीं, रहने दे, रहने दे, तू छोटी है और समझदार भी नहीं है। मुझे बात करने का तरीका है, मेरे पास चार पांच लॉयर का नंबर है, वकील को मैं बुलाऊंगी और प्रॉपर्टी जो होता है, खेत बाड़ी, सब अपने नाम करा लूंगी। ये दीदी, ध्यान रखो, खाली अपने नावे नहीं, हमरा नावे करा, हमरे दुन जनी के नाम होए के चाही, ठीक है? नहीं तो कौन पता बहिनी लोग, भैया लोग, का मालूम, इतना कुल सोना चांदी, इतना कुल खेत बाड़ी नावे होए के बाद हमही टपकाई दिया तू। पहुँचाई दे यमराज लगे, टिकट काट दिया हमार दुनिया से। ए छोटी, टिकट काटने से याद आया कि मुझे फ्लाइट का टिकट लेना चाहिए था ना। चल ठीक है, मैं दो फ्लाइट का टिकट बुक करूंगी, एक तेरे लिए, एक मेरे लिए, बस वो दोनों प्रॉपर्टी हमारे नाम हो जाए। दूना मतलब कि खेतवा लेबे, अब घर लेबे? छोटी, तू ही बता, इतना मार खाने के बाद, इतना गाली खाने के बाद कोई इन पर रहम करेगा? मैं तो नहीं करूंगी। इन सभी के हाथ में मैं कटोरा ना थमा दी तो मेरा नाम भी बड़कना नहीं। ए हमार दीदी, तू ना बड़की रहे चाहे छोटकी रहे, वसे नाई मतलब बाटे, लेकिन तनिक भर त रहम खाई जा बेचारन के ऊपर, हाँ? उन्हरन का कटोरा थमाई देबे हाथे में, कितना मौज मस्ती से अबहिन जिंदगी जियते हैं। अचानक उन्हरे भिखारी बन जइहैं, नीक थोड़ी ना लागी। इंग्लिश में का कहते हैं, बैंकरप्ट होइ जइहैं। का भय रे दीदी, का भय? काहे मुँह बाए है? तो तुझे क्या हुआ छोटी, तूने क्यों मुँह खोला है? अरे दीदी, तोरे पिछवा, तोरे पिछवा चंपा कलिया ठाड़ी है और तेरे आगे छोटी बसंती आके खड़ी है। का बात करत है रे दीदी? एन्हरे इतना गुस्सा में काहे लागती है? कहूँ हमन के मारे वारे के प्लान तो नहीं है? जैसे एन्हन के हथवा गोड़वा हमेशा चुरचुरात रहती है। केहू कमई है तब संतई है एन्हरिये। मुझे भी ऐसा लगता है ये दोनों बहुत गुस्से में लग रही है रे छोटी, बहुत गुस्से में। कोई बात तो नहीं हो गई? कहीं हमारा भंडा फूट तो नहीं गया? इन्हें पता तो नहीं चल गया कि इनका जेवर मैं ही चोरी की हूँ? तोहरे दूनो जने का आज हम खिस्सवे खल्लास कई देबा, खिस्सवे। न रही बांस अ न बाजी बांसुरी। ए बसंतिया, बसंतिया रे, अगवा से घेर, घेर अगवा से। एन्हन दोनों मिलन के आज पटक के मारा जावा जाए, केहू नहीं आई बचावे। दीदी रे, तीन तक गिनब, तीन तक। खूब सरपट्टे भागे, इतना कस के भागे, इतना कस के भागे ना कि एन्हरे पकड़ी ना पावे हमनी का। आहा हा हा, तुम्हारी का लागा? चंपा बसंती से तेज भागे पइबू? इतना तेज भागी थी हमरे कि घर के मनई हमन के नहीं पकड़ पउते नी। हाँ, अब तोहरे लोग हमसे बच के भागी पइबू? सपना देखा सपना। ए बसंती, बसंती रे, आज एन्हरे दुनो मिलन का ऐसन मार मारा जावा जाई, ऐसन मार मारा जावा जाई ना कि एन्हन का शकल ही नहीं पहचान में आई केहू का। हाँ, दीदी बतिया त ठीक है कहती है, मारे त हमरा हथवा चिरचिरात बाटे। जब तक एन्हन का मारब नहीं तब तक हमरे हाथ खुजली मिटी नहीं। दुनिया ते, दुनिया ते एन्हन का दहिया सारे बगैरे। अरे दादा, अरे दादा, या दीदी, दीदी रे बचाई ले रे दीदी, मारती है हम्मे। हाँ, जैसे कि तोहार दीदी परछे जाती बाटी, परछे आरती उतारी जात बाटा वहनी कहे। तुहैं का लागा, का लागा, इतने आसानी से चंपा बसंती के हाथे से चंगुल से बच के भाग लेबू? ना, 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 ए बहिनी, तोहरे वाली ना अबहिन सीखा, बच्ची बाटी बच्ची हमनी के गवा। ओ बसंती दीदी, हमार बसंती दीदी, देखा बसंती दीदी, तीन बारी ते हमें दीदी बोले, तीन बारी। अगर यक्का बेरी और दीदी बोलबे ना, त और कस के काढ़ब। त तू बड़ी ह, त तू हम का बोली दीदी ना बोली? का बोली? जैसे तोहार माई, तोहार भौजाई, तोहार माई, और तोहार बहिन, तोहार बाप सब बोलावत है, वैसे हमहू बोली? का कही बसंतवा, कही तो बसंतवा? हाय तिया खाओ, जबान लड़ावत है, तोहार जीभ पकड़ के खींच लेवा, जानी जाए आओ। ओ बड़ी नंद रानी, बड़ी नंद रानी, मुझे छोड़ दो नंद रानी, मुझे छोड़ दो। हाय तिया खाओ, अब आवा ना ऊँट पहाड़े के नीचे, जब अपने पे आवा तो हम्मे छोड़ दियो। तुहार इतना हिम्मत कि हमरे माई दादा का नाम गलत तरीके से यूज करे का कोशिश किहो। आज तक ऐसन पैतरा तो हमरे नहीं आजमायन। माई बाप यो भौजाई भाई का खेत बारी अपने नामे नहीं करे के हमरे सीखेन। आ तोहरे लोग हमन से आगे बढ़ते रही हमन से। जितना तोहार हका नहीं बाटा माई दादा खेतवा पे, ओसे ज्यादा हमार हका बाटा। हमार बिटिया वही पैदा किया ही हम्मे। तवनी हम्मे तो दिया के एक बीघा नाव नहीं लेती है वही। आ तू हयू कि चोरी चुप्पा है, धोखाधड़ी से पूरा खेतवा हड़पबू पूरा। मतलब क्या है तुम्हारा नंद रानी? मतलब यह बाटा है, अब ढेर उल्लू नहीं बना पाबू हमनी का। उल्लू, उल्लू एक बना पाबू जे उल्लू पहले से हुई, हमरे 30 मारखा हुई, हमन के आगे 100 मारखा बने के कोशिश ना करो, नहीं जानी जाओ। ए दीदी, इनका लगन के लागत है ना, इनका लोग हमन का उल्लू बनाई है, उल्लू। ई नहीं जानती है कि चंपा बसंती अपने भौजाइन का छोड़ के दुनिया को उल्लू बनावत चलती है, दुनिया का है। कबो कदार चुक जाई थे, नहीं तो अपने भौजाइया को उल्लू बनाई दी थे, उल्लू। ये हमार भौजी, भौजी हो, तोहरे लोग घर से चले जाबू तो घर सुनसान हो जाई। यही के नाते तोहरे लोग ना जाओ घर से, जइहैं तो अनहरे, अनहरे जइहैं, अब आज का आज जइहैं, तू ना टेंशन लियो। वैसे भी दखिनहा भौजी फुलगेना जल्दी ठिकाई जइहैं। आज इन्हन के अच्छा खूब मारी का, आ टेम्पू बोलाई का, इन्हन को बैठाई दियो, कैदा लेके जाई का, वो जौन हुआ तो नहीं बाटा टेसनवा, वही टेसनवा छोड़ दिया हुआ है। हाँ, वहीं चली जाइए, चाहे मरा कटे और चाहे चली जाओ वहीं से उड़हरी का है। हे सासू अम्मा, सासू अम्मा, हमन का बचाई ला सासू अम्मा। जानत या तोहरे बिटियन का मारी बहुत अनोखा बाटे, काहे इतने आसानी से हमन का मार खवावत है सासू अम्मा? हाँ, हमरे बिटिया के मार निरहक तो बाटे, लेकिन तोहरे ही लोगन के लिए बाटे, स्पेशली, स्पेशली तोहरे लोगन का मार बिटिया दी है। का रे? और मारो, और काढ़ो, ऐसन मेरी का काढ़ दियो, ऐसन मेरी का ना कि उठ ना पावे, अनहरे दी चुरका ही ये। हे सासू अम्मा, दी चुरकी तो तोहरा बिटिया बाने आई, तो हम का कही तोहरे बिटिया का, आई का कही? ते अबहिनो हम्मा कुछ कहे का हालात में बाटे रे, हाँ? तोरे अतना नहीं डरे है कि पिछवा बाटेन, तूरी देव तोरे कमरिया करिया, हाँ? चढ़ी जावे तेरे करिया पे। तोहरे लोगनी का का लागा, हाँ? बुढ़वा बौरहा बाटे, बौरहा। बुढ़वा के पहिले से पता रहा कि मुनीराम नाम पे यक्का खेत बारी ना, यही के नाते इतने आसानी से तोहरे वो पर कागजा पे नाम लिखे रहेन। तोहरे लोग इतने आसानी से हमें हमरे घर वालन का उल्लू बनाई लेबा, उल्लू। बड़े बड़े के देखा बाटे, नहीं लोगन के बाकी है, नहीं लोगन के वजह से हमरे अब उल्लू बना पाए। या सासू अम्मा, सासू अम्मा हो, बाबूजी, ये इन्हन कैसे मारे काम चले वाला बाटे? हाँ? इन्हन का जेली में काहे नहीं पठावत तोरे लोग? हजार या पतोहिया जेली में जाइए तो नरे वहीं बैठ कर रोटी तुरिया जेली का। वहाँ तो सकूना रही इन्हन का। जब तक मारी ना जा, काड़ी ना जा, तब तक इन्हन का कौनी मेर का सुधारब भाई। एक काम करो, तोहरे लोग यहीं बैठे बैठे इन्हन का सुधारो, मारो, गरियावो। हाँ, ये ABCD पढ़ावो। हमरे तो जाए के बाटे, चल ललकनी। ए सासू अम्मा, बहुत, बहुत हमरे झेलेनी, अब नाई झेलब। अब चाहे तोहरे लोगन देखावे खातिर हमन का मारो, गरियावो दूसरे का, चाहे जौन मना तौन करो, अब हमरे नाई रुके वाली है। ये पतुआ रानी, इतना गुस्सा सेहत के लिए हानिकारक बाटे। तोहरे लोगनी के ना, हम कहित बाटा कउनो मुसीबत नाई आवे देबा ऊपर। चलो, अब जाओ गुस्सा थूको, अब लइका जाओ कपड़ा लत्ता रख दियो, रख। तनिका बहिनी लोग, भैया लोग, तनिका जो बात भाई घर मा, तनिका लोगन का झोरा झंडी उठी जाई हर हाल में। ये हमरे बिटियवन से सीखो, सीखे के हुए कुछ। मार खाई ले, गारी खाई ले, चाहे देही चमड़ी निकुली जाए, लेकिन नाई उठई है झोरा झंडी जल्दी कि चली जाबा मुनीराम का घर छोड़ी का। बाबूजी बेइज्जती ना करते तो बड़ा नीक रहत। तोहरे लोगन के वजह से हम इन्हन के पकड़बो किए हैं, ऊपर से तोहरे लोग बेइज्जतिया हमन के करत हो। ये दीदी, दीदी रे, ओका घसीट के निचवा लाव, निचवा लाव रे दीदी, त छपरवा काहे गए लड़त ही ओसे। निचवा लाव, यका त मारि के हम सुताई दी, ओके बाद ओकर रसरी लगाई। नहीं, नहीं, अइसन ना करे हमन के साथ। नहीं, बिल्कुल नहीं। ए दखिनाही, कही त बाटे, चलबे हमन के साथ कि नहीं चलबे? तोहरे लोगन के जाए के हो तो जाए, एक बेरी फुलगेना हमर ठिकाई जाओ, ओके बाद हम चली जाब हमेशा हमेशा के लिए। तोहरे लोग यहीं रहो, आ लिहो मजा अच्छे से। मटकउ गदहियउ, हउदउ भैंसियउ, जुल्फाउ घुघटाउ, तीनों जनी की अबहीं लथियरी लथियरी मारब, जानी जायउ। हाँ, नाई गयू, नाई गयू रख के आई झोरा झंडी। अब वही झोरा ना तोहरे लोगन का फेंक देबा बताल पखरा में। ए सासू अम्मा, तोहरे बोल गारी से हमरे डराई के नहीं बाटे, चाहे जितना मना उतना बोल लिया, आ चाहे जितना मना उतना गरिया लिया, नहीं रे ललकनी? हाँ, हाँ, सासू अम्मा सही कहती हैं बड़की जीजी। अरे तो अब्बा कही थी जुल्फाउ, तू काढ़ब मटकना, तू काढ़ब। अब्बा तुहे मार मार मटुआई देबे जुल्फाउ, आ मटकना तुहे मार मार दुबरुआई देबे, जानी जायउ। नाई तो सीधे जाई के झोरा झंडी रख दे आपन, नाई तो देख लिया अब्बा। अब्बा आज तोहरे लोग ही आपन सामत या गोरत हियो। तोहरे लोगन के मुड़े तोहरे लोगन के काली नाचती है। अब्बा मारब एक एक चप्पल भी लगे उल्टी जाबू उल्टी। इतना नशा ना देखावा, नाई जाबा हमरे कहूँ, लेकिन ये ना निकाय, विदा करा हमरन के घर से, विदा करा। अभी नाई सहन होती है, अब तनिका सहानुभूति हमन के अंदर रही नाई गए। चल ललकनी चल। का ताकत हियो? तू का ताकत हियो? तोहार का घाटा बाटा घुघटा हौ? ए सासू अम्मा, ईट के बात ना किहा हमसे। नाई ती जान जा, तोहरे ऐठे आवत है, तोहरे बैठे आवत है। हाँ, नहीं ताऊ। देख लो, कान खोलकर मेरी बात सुन लो, तुम लोग ये सही नहीं कर रहे हो। आज तुम लोग हमारे साथ ऐसा कर रहे हो, कल को तुम्हारे साथ भी ऐसा ही होगा। हम लोगों की क्या गलती है? क्या गलती हम लोगों की? तुम लोग हमें घर से बाहर कर रहे हो, क्यों कर रहे हो तुम लोग हमें घर से बाहर? ऐसा करोगे ना तो मैं पुलिस को बुलाऊंगी अभी। ए हमार दीदी, बड़ा कस के मारे दीदी, हमार करिहइयाँ वरिहइयाँ टूटी गए। अरे मोर दादा। अरे गौवा का मनइवा कुल मरी गइन का दादा? ए सोनपुरवा वाले, सोनपुरवा वाले, देखत हो, देखत हो हमरे ससुररिया वाले केतना अत्याचार करत हैं। तोहरे लोग कहाँ गयो दादा? कहाँ गयो? काहे नाई एन्हरन का, एन्हरन का काहे नाई सबक सिखावत हो? बुला दीदी, बुला पुलिस का, बुला पुलिस थाना में रिपोर्ट कर रे दीदी। एन्हरे हमन का संगरिया बहुत खलत हैं, अब तो घर से बेदखल करे चाहत हैं हमन के। तू सही कह रही है छोटी, पुलिस को बुलाना ही पड़ेगा। ये लोग हमें घर से बाहर निकाल रहे हैं और ऊपर से मार भी रहे हैं। तुम्हें पता है, तुम कानून तोड़ रहे हो, अपराध कर रहे हो, अपराध। अभी मैं पुलिस को बुलाऊंगी और चंपा बसंती, तुम दोनों के साथ तुम्हारे माँ बाप को भी जेल में मैं डलवा दूंगी, याद रखना। दीदी रे, ये दीदी, औरा कुछ बाटा इन्हन के घरा में? औरा कुछ बाटा त गप के रे दीदी, फेंक। नाई रे, नाई बाटा है, उहे दुइये ठो बैगवे देखाती रही इन्हन का, और कुछ नाई है। आई के साल भर से, आई के हमरे घर मा कब्जा जमाए बैठी रही हैं, जिनका लोगन कहे ना, हम काम तमाम कइ देब, तमाम अपने घर से बेदखल कइ दिया पाए। दुइया बैग नाई रहा हमन का, हमन का दुइया बैग नाई रहा, और रहा। हमरे कहाँ जाई? आय, कहाँ जाई? दूनो जनी मनबर बनती हो, गब्बर बनती हो, भौजाई लोगन के मार के घर से बाहर करती हो। जाए त तोहरे दूनो जनी के चाही ससुरारी ना। तोहरे लोग हमरे पीछे काहे पड़ी, हमरे बहिन के पीछे काहे पड़ी, हमरे कहूँ नाई जाबे। अब बियाह हमन का होई गई, अर्थी उठी अर्थी। ई घर छोड़ के हमरे कहूँ त माने कहूँ नाई जाब, जानी जाए। हाँ, ई दिया रे बसंतवा, हाँ, ई दिया। बोलत त यसी बाटे जैसे लागत एकरे बापे के जागीर हुए हमारे घरा। हैं, इनका बापे के बापन से इनका बाप बनवाए रहे हैं एक हमारे घरा दुआरवा। ई हमरे बापे का घर दुआर हुआ। हमरे चाहे ससुरारी जाई, आ चाहे यहीं डेरा डारी, तोन्हन का का जात है रे। हुआ तो तोन्हरे गए रही, हमरे घर वाले कब तोन्हन का अपनाए नाई रहिन, बस झियालाती रहिन, झियालाती। लेकिन ये अभी अउरी नाई झली है, का पता लागे तोहरे लोगन का झेले के चक्करी में अपने जायदादी से हाथ धोए बैठा कहियो। अरे दीदी, हम त कबा कबा कही थी, मांगी के बाहर नीचे अहिले तू ना मिलन का मांगी के बाहर। आ जौन बाटी अंग्रेजवन का नानी, हौ जौन बाटी बड़की, वो का त मारा का चुरकी झप लिया है, झप लिया है। हाँ, झटारा उलुआग, मुझौसा उलुआग, आग लगाना उलुआग। जब होती है तब तोहरे लोग हमरे घर में आए तो आग लगावती है आग, लेकिन हमारा पानी डारे में नंबर 1 यानी आंधी रख्या हो। अगर तोहरे पचन आग लगावे नंबर 1 हम ना, तो हमारा आग बुझावे में नंबर 1 हन। तोहरे लोग जरावे जानत या तो हमरे डुबाई के मारे जानित है, हमरे पानी होई पानी। आगी बनबू तब बुझाई जाबू बुझाई। देखा नंदरानी, ऐसन तोहरे लोग हमरे संगरिया नाई कह सकत हो। तुहें पता बाटे, हम तोहरे भाई का मेहरारू होई, दूसर तीसर सही होई त मेहरारू। आ तोहरे पचन के त हमन के भौजाई माने के चाहे, भौजाई माना। अब देखा, तोहरे लोगन पे जान निछावर कई दी। हाँ, हाँ, तीन तीन भौजाई तो जान निछावर करते ही, तोहरे ही लोगन के बाकी बाटे। हमरे घर में खाली एक भौजाई और हमारे आई जवन छोटकुआ हमरे छोटके भैया का मेहरारू रही। और तोहरे लोगन के नाम निशानी हमरे मिटाई देब अपने भौजाई लोगन के जिंदगी से। तोहरे लोगन के कारण खाली हमरे नाई दुख झेलेनी, बल्कि हमार भौजी झेली, हमारे अम्मा झेली, हमरे जवन भाइन का लड़के हैं उन्हरे झेलिन, हमार बाप झेलिन, हमार भाई झेलिन। मतलब तोहरे लोगन के कहे के मतलब बाटे कि हमरे दुख के दुकान होई है। उहे समझ लिया थोड़े थोड़े, और का दुख का दुकान ना हो तो तोहरे लोग और का हुआ हो। चला अब निकलो, निकलो जल्दी से, जाओ ट्रेन पकड़ो, अब चाहे हेलीकॉप्टर पकड़ो, अब निकलो हमरे घर से, उड़ी जाओ। हाँ, उड़हरी का चली जाओ हमरे घर से। अगर भाड़ा किराया के रुपया नाहीं हो खर्चा पानी का तो हम दे देब 200-400, लेकिन अब हमरे घर में तोहरे लोगन का हम देख नहीं सकित। देखो नंदरानी, तुम लोग अब ज्यादा कर रही हो, ज्यादा। ऐसा थोड़ी ना होता है। अगर हम चली जाएंगी घर छोड़ छोड़, तो नंदरानी तुम्हारे भाई का क्या होगा, क्या होगा? वो दखिनैया तो मुंह लगाने से रही। दखिनैया? अरे खाली दखिनैया हमरे बोल सकी है, दखिनाही बोला, दखिनाही। इज्जत से बोले, नहीं तो बेइज्जत कई के यहीं रख देब, अगर हमरे भौजाइन का टेढ़े मेढ़े बोली तो। हमारी भौजाई हुए, हम्मे मारे, हम उन्हन के मारी, हम्मे गरियावे, हम उन्हन के गरियाई। तीसरा व्यक्ति हमन के मैटर में नाई इंटरफियर कर सकत। अगर करी त ओकर हम भूभुन निचुआई लेबै, थुथुन निचुआई लेबै। तोहरे लोग हमरे मांगी के सेनुर देख के नाई समझ पावती हो। बियाह किए हन तोहरे भाई से, जन्मों जन्म का नाता जुड़ गया तोहरे भाई से। अब जब तक हमरे मर नाई जाब तब तक यहीं रहब, यहीं। समझी तोहरे लोग, तोहरे लोग बहिनी हो त बहिनिया घतन ही रहो, नंद हो नंदिया घतन रहो। हमार माई बने के कोशिश न करो। तोहरे लोगन का ऐसन काहे लागत बाटे कि तोहरे लोगन के अपने घर में हम रहाई देबै? तोहरे दुनो मिलन के ना हम विलुप्त कर देबै दुनिया से। यही के नाते तोहनन के भला यही बाटा कि आज हमरे घर चली जाओ, नहीं तो जब हमार भौजाई मारे पे आई तो हमरे खाली ठोकेन तोहरे लोगन के, वनरे जान से, जान से मार दिए, खोपड़ी उड़ाई दिए, खोपड़ी। चली, चली, अब पहली फुर्सत में हूँ हाँ करी ना, अब जा, जा जहाँ तोका जाए के बाटे, वहाँ ते जा, चली जा, लेकिन नहीं तो हमरे भौजाइन के हाथे लगी जाबे ना, त आज पूरे साल भरे का गुस्सा निकाल ली है, काहे कि वनरे तोहनन से खुश नाई है, तनिको खुश नाई। अच्छा, अगर वनरे खुश नाई है तो का तोहरे दुन जनी खुश ही हो? भागी बउरहिया तहूँ बाटे, तोका का लागती है? ऐसन मनई से हमरे खुशी रहबे, जे हमरे भौजाई खुशी ना करे, हमार भौजाई निक खाना बना के हमन के ना खवावे, हैं? खानवा त मियन हुए, हम अपने ससुरारी जाइत त हमार हुज्जत मिलत बाटा, ढंग का खाना नहीं। अब नैहरे में त बना बनावा खाना मिलत है हमरे भौजाई के हाथे। जब से तोहरे आए हो तब से हमन सब असरी लगवाए खाना बनवात है हमार भौजाई। कबो तोहरे रचका धई दिया था, कबो अम्मा बनावती हैं। मोटका भौजी के हाथे त खानवे नहीं खाए के मिलती है, वनके हाथे खाना खाई लेव ना त उमर ही बढ़ी जाती है, उमर ही। अच्छा नंदरानी, हो गया, अब हो गया जो होना था। नंदरानी, हम कह रहे हैं हमको छोड़ दो नंदरानी, छोड़ दो। हाँ तो छोड़ तो दिहन, अब कवन मेर का छोड़ी? जाओ, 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 पहली फुर्सत में निकरी जाओ, नहीं जान जाओ दूसरी फुर्सत में ना तोर लगन का मुँह आई दिया, मुँह आई। भगवती माई तो लगन का उठाए ले जाइए, धरती में धसाई दिया। चला, चला, अब निकरा, निकरा, 5 तक गिना, 5 तक। अगर 5 तक गिने के बाद तोरे लगे ही रह गई ना, तो फिर जान ही जाए, तोर लगन के मांगे के बार निचुआ लिया भाई हम। अरे दखिनाही, ये न रे, आज जइहे घरा छोड़ के कि नहीं? ए जीजी, हमसे ना पूछो, जा कोनो नहीं से नहीं पूछ लेबो, जाबो कि नहीं जाबो तो न रे, जा पूछो ये जीजी, जा पूछो। भागा भला भाई, तू तो और हमेशा मुँह बिगड़े रहती हो, कान का वही बाटे तू है, आज 4-5 रोज से हर वक्त तार मुँह बना रहती है, इतनी टिंटी नहीं तू काहे होई गई, नहीं समझ में आवत। आई देखा, जेकर मरद जेका छोड़ दिए, जेकर लड़के हमेशा परेशान रहे, हर वक्त जिल्लत, जिल्लत झेले के रहत बाटे, हमें जिल्लत झेले के पड़त है। हमें नहीं अगर टिनटिनाब त के टिनटिनाई, बताई दे जिज्जी। कहबवा तोहरा ठीक बाटे दखिना, लेकिन हमरे तो तोहरे साथे हैं ना, तोहरे साथे हैं, तू काहे परेशान है बहिनी? तोहरे लोग ही ना हमरे साथे नहीं हो जिज्जी, तोहरे लोग बाटे वही छोटकनी बड़कनी के साथे। हम तो कही थी उन्हन के साथे तोहरा दोनों जनी चली जाओ, जाओ, प्यारी मोहब्बत ना कामयाब होई तोहरे लोगनी का। हम तोहरे लोगन के बहिन कहाँ होई, देवरान कहाँ होई? तोहरे लोगन के देवरान वनहरे दूना होई ना, तो जाओ। हर वक्त इनके नाक फूला रहते बहिनी लोग, भैया लोग, हर वक्त। अरे इनका लड़का परेशान है तो का वो हमार लड़के नहीं हुए? हमरे नहीं मानी जानी के बाटे। अरे हमरा लड़के हो दखिनहा, आज के बाद ऐसन कहियो ना कि तोहार लड़के खाली परेशान ही। हाँ, ओनरे परेशान ही, उन्हन के पीछे हमहू परेशान ही बाटेन। ऐसा नाहीं उन्हन के घर से हम निकरवाई के बाटे, जानियो। अब तो खुश होई जा, तोहार सौतन तोहार घर छोड़ के जाती ही। केउ जाए चाहे ना जाए जीजी, हमें नाहीं कौनो लेना देना, हमें इतना फर्क नाहीं पड़ती है। अबहिन तक तोनरे गयो नहीं रे। का रे चंपा बसंतिया, तोनरे तो बड़ा कमजोर होई गयो। हाँ? खाली माई से, भौजाई से, भाई से लड़े के तोर लोग चापट रही हो। बाहर के मनइन से नहीं लड़ सकती हो लड़ी। अबली के हम होते तो बइलाई दिया होते, लेकिन तोहरे दुनो जनी आज इतना दिन से एन्हन का बइलाई नहीं पाई है। ये अम्मा, तोरी यादिया से नहीं मिलती रहा, नहीं तो इनके लोगन का जहिया आए रही वही दिने हमरे खदेड़ दिया होते। लेकिन हम्मे लागी तनी भर मजा आई, बहिनी लोग भैया लोगन के तनी भर मजा आई, यही के नाते हमरा कुछ बोले नहीं। बस तोहरे लोगन के ना बारे में हम सोचेन, नहीं तो इनके लोग हमरे बाएं हाथ का खेले नहीं हुआ, हमरे कानी उंगलिया बराबर नहीं बाटी। हाँ, त अगुअरत का हुई, मोहरत देखत या मोहरत, हाँ? काहे नहीं बइलावती हव? एन्हन के चक्कर में हम तूरी गएन अच्छा खब अपने मेहरारून से। एन्हन के चक्कर में हमरे भाई के मेहरारू हमें अच्छा खब गरियाइन। भला बुरा हम कुल सुनेन, हमहीं शुरुआत किहेन कुल कहिने। अब एन्हरहिन के वजह से अब हमारी मेहरारू अब शांति हैं कि तो घरे छोड़े का प्लानिंग कइली है रही। बइला रे बसंतिया बइला, नहीं ते हमारे घर के ना एन्हरे कबाड़ खाना बनाई के जइहैं। ए भैया, तू परेशान ना हुआ, चंपा कलिया बसंती इतने आसानी से जाए नहीं दिहैं इनके लोगन का। तो कौन कहता है जाने को, कौन कह रहा है जाने को? हम नहीं जाना चाहते, हमें मत जाने दो नंद रानी, मत जाने दो। हमरा दीदी कहे का मतलब बाटे, इतने आसानी से हमरे घर में रह नहीं पैबू, टिक नहीं पैबू। इतना जितना हमरे मारे हैं ना, एकर डबल मार अगर रोज खाए के हुआ है, तब बताओ। हमरे तोहरे लोगन का रुअक्का 10 झाड़ू हम मारब और 50 हमारी अम्मा, 100 हमारी भौजी। जानत ही हमरे तीन भौजी, मतलब कि 300 होई गए। हाँ? ऐसे बढ़िया बाटे हमरे चली न जाई घर छोड़ कर, हमरे चली न जाई। तोहरे लोग आखिर ये तो चाहते हो कि हमरे चली जाई? कम से कम हमार पूरा कपड़वा तो दई दे, पूरा बैगवा तो दई दिया। एक बैग दिया है, हमन के तीन चार बैग रही का तोहरे लोग भुलाई गया तोहरे पचन भुलान काहे है? क्या नाई भुलान उलान बाटा है? ई कुल दिया बाटे है नी, तोहरे लोगन पे दया खाई का। नहीं त यक्का बैग दिया का हमारी ना, तोहरे लोगन का मन ही नाई रहा। उ त हमारी अम्मा कहिन झोरा झंडी पैक कई दिया, त हम कहन पैक वैक कई के तोहरे लोग पहिले से रखे हायु, त दई दी दे, हमन के परेशान नाई होए के परी। हाँ, हमार नानी लोग, तोहरे लोगन के ना परेशान होए चक्कर में ना, घर भर परेशान होए जइहें। मनन के बैगवा चेक त कई लेके रहा, चेक कई लेके रहा, का रखे हैं, का नहीं रखे हैं। टेंशन न ले रे अम्मा, का रखे रहिया बैगवा में? दुइये ठू दिए न अम्मा, दुइये ठू, दुइ ठू रखा घरा में। तोहरे लोग अच्छा नाई करत हो, मने हमन का पुण्य कपड़वा का अचार डरबू? कम से कम कपड़वा त दई दो हमन का। जानी जाए, जानी जाए कि हम केस कई देबे सब जनी पे। ये देखो हाल, तोहरे लोग केस कर सकत हो, का हमरे केस नहीं कर सकित कि तोहरे लोग हमार घर ही जाए जाते अपने नामे लिखावे का धोखाधड़ी का केस करबा, धोखाधड़ी का जानी जाए। ए झिनकुआ के पापा, झिनकुआ के पापा, जौन अपने घर का वकील साहब हैं, उन्हें फोन लगावा त, फोन लगावा, आज इनका लोगन का केस कई का जेल में डरवाई का चक्के पिसवाई बा। जवन आजाद चिड़िया घतन घूमे के रहती है, वो मनाही करती है ना, इनका लोगन का हम दिखाई के बाटे। आखिर वकील कैसे बुलाई जाती है, वकील काम का करती है। लगता है इन लोगों की बहुत दूर दूर से पहचान है, पुलिस से भी पहचान है, वकील से भी पहचान है, हमें जेल में भी डलवा देती हैं ये लोग। लगता है बहनी लोग, भैया लोग, इस घर को छोड़ना ही पड़ेगा आज के लिए। तोहरे लोग चाहे जौन तिकड़म बिकड़म अपनाई लियो ना, हमरे नाई जाबे, ई घर छोड़ के नाई जाबे, जाबे, हमरे जाबे छोटी। अगर आज हम लोग नहीं गए ना, तो याद रखना, याद, आज यहीं पे हम लोगों का चूरन बन जाएगा। का बात करत है या दीदी? छोटी, मेरी बात को समझ, हमें जाना होगा छोटी, हमें जाना होगा। आई देखा बड़की भौजी, ए अम्मा, आई देखा कोड इस्तेमाल करत हैं, कोड, कोड में बात करत हैं। अरे तो जाते हो नहीं रे, के रोके बाटा, जाओ। अरे तो चली जाओ 5 तक गिनत गिनत, नहीं तो फिर जान ही जाओ, मुहरा टूटी जाई मारते मारते। लेकिन हमार मार रुके वाला नहीं है, मार नहीं रे दीदी, हाथ नहीं रुके वाला बाटा। हाँ, वह हाथ नहीं रुके वाला बाटा है। ठीक है, जाए के बाटे हमरे, लेकिन 4000 रुपया चाहिए भाड़ा किराया का। दिया बा? हाँ, चार का तनन का हम 5000 देबे, लेकिन हमरे घर से चली जाओ तनहरिए। यमा हम कंजूसी नहीं करबे, काहे कि हमें मालूम बाटे भाड़ा किराया लागत है बम्बई का। लेकिन यक्का शर्त पे दिया भाई, दोबारा हमरे बेटवा के, हमरे पतवा के जिंदगी में जब आई गई ना, तो तोहरे लोगन कही ना हम चना चबवाई दे बउआ, कच्चा चना। बूढ़ा टूढ़ा तू चना चबा, बूढ़ा तोहार दांत टूट टूट गिर जाए। आज हम जाइत बाटे, लेकिन याद रखे तोह लोगन का पूरा रहीन, गरियावत ना गयन तो हमरा नाव छटका नाई। जाती हूँ मैं। जल्दी है क्या? धड़के जिया। ओ क्यों भला? अगर यहाँ रह जाऊंगी तो गुस्से में कुछ कह जाऊंगी। मैं कहता हूँ यहाँ रह लो तुम, गुस्से में जो चाहे वो कह लो तुम। कही तो हमें जाई दियो, जाई दियो हमें। कही तो बाटे झिनकुआ के पापा, बहुत तू अंगिरात बाटे वैसा ही के। अब यहाँ जा रुकबी ना, तब दो चार बात हम सुनाई देबा। खड़ी खोटी सुना तो हमें डर ही नहीं लागी, तू जानी जाया हो। तभी ना मैं सुनौता तो बाटियो, अब और का सुनैबू हमार रनिया? देखो, बिरंदर के हइन गलतिया, त बिरंदर के मेहरारू उनसे रिसियाए, लेकिन हम कवन गलती किहेन हमार धनिया, तू हमसे काहे रिसिया रिसिया भागती बाटियो, हाँ? गलती नहीं किया बाटे, लेकिन हमें जाए दियो। सबका सब एक मेर बाटे, जाने तो भरोसा नहीं करे लायक बाटे। और हाँ, भरोसा कब जिंदगी में करबो नहीं करब। अखिया हमार खुला बाटे हमेशा, दिमगवा हमार खुला बाटे, और दिल का दरवाजा बंद बाटे, बंद। यतनी आसानी केहू भरोसा हम कैली, ऐसन होई नहीं सकत। भरोसा करब तो आँख या कान खोल के करब, काहे कि टिन टिन आवाज हमें बहुत ज्यादा सुनाई लागे ऐसा ही। अब खाना लाए के रख दिए हैं, चिपाई मार के खाई ला। फरमाइश तोहार तो बहुते ज्यादा बढ़त जात हो, हद से ज्यादा। हाँ, जितना लड़के में फरमाइश करत हो, उससे ज्यादा तो तू करत हो, बूढ़ पुरनिया होई का। ये हमारी अर्धांगिनी, हमारी पत्नी, अबहिन हमरे लड़िका जानत ही 20 साल के भय नाई है, और हम मने बूढ़ होई गा हन, बूढ़ ही। यही देखा बहिनी लोग, भैया लोग। नहीं तो तुक्का जवान बाटे, हैं? जवान है तो जाते ना अपने भवा घतन तो बियाह कैलाव तू, लाई के बैठा हमार सौतन घरा में। अब उ बतिया काहे तू छेड़खानी में बतिया करत है, जब उन्हन के बैलाई दू घरा से? अब कवन बात ही रही गई? चंपा बसंती एक तो तोहरे लोगन के सबासी देख पड़ी। आई जौन खनवा बनाई हो ना, चंपा बसंती एक बना खवाई दियो, ताकि उन्हरे खुश होई जाए, खुश। जिंदगी में पहली बार तो उन्हरे नीक काम की उन्हन का बैलाई के। जौन तुम्हें मिला बाटे वो में नहीं तू खुश आयो। आए अब हम खनवा उठा ले जाब, नहीं नीक है खनवा का? खनवा त नीक है हमार धनिया, लेकिन ई रोटिया कुछ टाइट नहीं लागत है, कटी जाड़ी महीना। देखा झिनकुआ के पापा, ई खड़िया है, खड़िया है, हमें तो हमरे खाना में निकारत है। अगर रोटिया नहीं कटत है तोरे दांते से ना, तो जाई का लोढ़ा लइया, इसलिए भी कूच दियो, कूच, तभी खाओ। हाँ, बनाई लिया पाउडर, सतुआ बनाई लिया, फाकी जाओ। रोटी नहीं हमसे कटत बाट। अरे, त हमरे कहे के मतलब बाटे, तनिक भर प्यार से रोटिया बनावा, फूली फूली, गोल गोल, नरम नरम बनाए नीक का। तोहरिया तना सहूर बाटे खा बनावे के, लेकिन कबा कबा पापड़ बनाए के रोटिया रख दियती है, ऐसे बढ़िया पपड़वे ले होती तब नीक रहत। बुढ़ापा में तोहार बहुत फरमाइश बढ़त जात बाटे दादा, अब हमरे झेले के बस की बात ही नहीं है। याद ही रखे, याद हम बम्बई भागी जाब कहियो ना कहियो। लियाओ, तू बम्बई जाबो? चलो अच्छा ठीक है, एक दिन तुहें बम्बई हम लई जाई का, आ इंडिया गेट वेट घुमाई लाई। चला जल्दी के गौवा बाटे, तो क्या जाने हमन का जाए का प्लान बनी जाए। कहाँ अरे, उ कहाँ बाटे? आगरा में, हाँ, ताजमहल। तो जाओ यहाँ किनारे ताजमहल, हम नहीं जा पाए। लियो, उ प्रेमी का निशानी हुए। जानत बाटे हम तुमसे इतना प्यार करी था कि तुहें हम ताजमहल देखावे लेके जाइत बाटे। उ जानत है, एक ठो प्रेमी अपने प्रेमिका के लिए बनाए रहे। प्रेमिका के लिए नहीं बनाए रहे, अपने मेहरारू के लिए बनाए रहे। तू बनावत है, तू का बनावत है? तू एक टाइम का खाबी तो बनाई नहीं पावत है, अब ताजमहल बनाए के रख दिया बाबू। अच्छा ठीक है, तू खाबू काव? काव खाबू? पालक पनीर खाबू, आय, कि शाही पनीर खाबू, कि कढ़ाई पनीर खाबू, आ या मशरूम खाबू, चिकन खाबू, काव खाबू? मुर्गा खाबू, आय, बिरयानी खाबू, काव खाबू? तू मछरी खाबू? जवन खाए के तोहर मन होई ना, बनाई देबै हम। अरे दादा, दादा, सपना तो इतना बड़ा बड़ा देखावत है, जैसे लागत है सपनवा सच करे बिया बाटे। ए झिनकू के पापा, ढेरी हमें ना इतना बड़ा बड़ा जवन ड्रीम होत है, ड्रीम हमें ना देखावा। मालूम बाटे, तू ड्रीम का झूठा ना सच करबा। नौटंकिया नहीं कर सकत बाटे। अब चलो चुपाई मार के खाए ले जाई, हम पनिया ले आई, हैं? सुखा खाबा तो नटिया अटक जाई तोरे, खाबी जानी जायो। ये दादा, त खबा लावत रही त पनिया नहीं साथ हम तुहें लावे के रहा दादा, नौटंकी बजाऊ। कही था त झिनकुआ के पापा। या बड़की मम्मी, बड़की मम्मी। या बड़की मम्मी, बिरेंदर गायब है, बड़की मम्मी, बिरेंदर गायब है। अरे सारे बाप हुए तुअरी, त पापा कह सकत बाटे, नाव लइका काहे बोलावत हे रे हमरे भयवा का? ए बड़के पापा सारा, पहले तो हमरे बड़की मम्मी का हाथ छोड़ा, छोड़ा हाथ, तभी ना देखी त तू हाथ पकड़ के बैठा है यो। छोड़ा हाथ, अजी का हमारी मन कही ओका बड़की मम्मी का, मम्मी का, काकी का, और हमारी मन कही तब बिरेंदर के पापा का, आ तू है हमार मन कही तब बड़का पापा का, नहीं सारा का, सारा। कबो कबो तू साबित कइ दिया था कि दखिनहिया का बेटवा हो, दखिनहिया तुम्हें पैदा किए ही, अब परवरिशिया ई जवन किहे ही मोटकी किहे है, ललकी दखिनहिया किहे है। एमा साबित करे वाला कउनो बात ही नाहीं है। हमार पाले पोसे वाली हमार बड़की मम्मी, हमार काकी, हमार मम्मी हुए, जाने? ए बड़की मम्मी, तू है ऐसन मनई के कानी का लग जाती हम हुए, जेकरे बाती के ना ठिकाना ना राती के ठिकाना। का भा बाटा बिरंदरी का, कहाँ गए बिरंदर? का जानी कहाँ गए बड़की मम्मी, मम्मी खेरत रहे, नन्हू नहीं मिली, काकी नहीं मिली, ई के नाते तोरे लगे भागत यहाँ है, मिलते नहीं है, कानी कहाँ गए? लागत बाटे हंसाई गए हैं। हाँ, हाँ, मोटकी, हमहू के उहै लागत है। अच्छा, अगर तुहैं उहै लागत बाटे तो जाके अपने भाई के हेरे के चाही कि नहीं हेरे के चाही? हमार हथवा पकड़े पकड़े तुहैं का खजाना मिलत है, लड्डू पेड़ा मिलत बाटे हो? नाही, नाही मिलत बाटे, लेकिन इतना सुंदर हाथ बाटे, इतना नीक खाब बना के लइके आ है, मन कहते तोहर हाथ चूम ली। हाय देखा, जेकरा सहूर नहीं रहत है, दूसरे के तारीफ भी करबे करत है, जो खाब खात बाटे। ए बड़के पापा, तू बनाई के देखावा, अगर तोहरे ढंग हुआ तो। चला बड़की मम्मी, चला। इनके मुँहे का करे के लाग है। छोड़ा, अब छोड़ा, हमें जाए दे, हम। जा मटका, ठीक है, जब मर्द के कउनो इज्जतिया नहीं है, तो जाओ, तू जाओ। लेकिन एक बात कह दिए चाहित है, अगर तू जाबू, तो याद ही रखो, याद ही बनवारी रोई है। का? चली गई? जा मटकना, बहुत निर्दयी तू होई गा बाटी। ए बहिनी लोग, भैया लोग, जाई देखी कहाँ गवा बिरंदरवा। अगर खाब खाब बैठ गई ना, तो हमरे घर का जतना मेहरारू हैं और मर्द हैं, घेर लिए हमें, और चार बात सुनाई है, तो सुनाई हमार मोटकी और रिसियाई चाहिए। कहाँ है सरऊ? हे बिरंदरऊ, कहाँ बाटे? मने तोहरे नाते हमें आपन खाब छोड़े के पड़ा। पता नहीं ये लोहा के बना है कि माटी का। ये इतना वजन है, इतना वजन है कि अब हम बताई का यहाँ कितना वजन है। एक ठो बहिन ही हमरे भाभी छीनी है, तब हो आगा बैठ के स्कूटी पे आगा। हाँ, जैसे लागत है हम नाई स्कूटी चलाई पौतेन, हम नाई चलाई पौतेन, दादा हो दादा, अपना जाए के आगा बैठ गई। जाना तेरी बिरंदर के ना उठा पाई। खाली खाए खाए देहिया बनावती हैं, घुनि गहन कर दिया, घुनि गया है। यहाँ एक ठो मनई के ना उठाए पावती हैं। क्या मुनमुना रही रे छोटी? हाँ, मधुमक्खी हो गई है क्या? या मक्खी हो गई, भिनभिना रही है जैसे मक्खी। हाँ, क्या कर रही है तू? टाइम लगाएगी ना तो अभी वो लोग आ जाएंगे तो हमें पकड़ लेंगे। और ये जो सोना चांदी है ना, ये हमें नहीं मिलने वाला। जमीन तो गई हाथ से, ये भी चला जाएगा, मार मिलेगा वो अलग से। मैं बोल रही हूँ कि वीरेंद्र को रहने दे। हाँ, इतने पैसे में तो हम चार चार पतिया रखेंगे। ते रख चारी चारी मर्द, हम्मै एक्कै काफी बाटै जाने। और हम वीरेंद्र से दिलव जान से प्यार करी था, दिलव जान से। यही के नाते ते रुपया लइके भाग, हम वीरेंद्र का लइके भागब। हम वीरेंद्र का छोड़ के नाई जाब घुघटाही खरती। हाँ, ताकि घुघटाही के पता तो चले कि नईका जवनी आए रही छोटकना बड़कना, उन्हें खरती कुछ ना छोड़ी, जेवर तो गए गए, मर्दा गए। अरे तो बेहोश आदमी को तू कहाँ ले जा रही है? मरद थोड़ी ना है कि उठा लेगी उनको। चल, चल उनको वहीं छोड़ और चल जल्दी से। अगर वो लोग आ गए ना तो फिर याद रखना, यही हमारा अंतिम क्रिया हो जाएगा। या बड़की मम्मी, बड़की मम्मी हो, हवा देखा, हवा देखा, दोनों नगिनिया लेके जात बाटी बिरंदर का, हवा देखा। झिनकुआ के पापा, झिनकुआ के पापा, रोका वनन करवा करे, बाप रे बाप, लेके जात बाटी वा बिरंदर का। मैंने तो पहले ही कहा था, वो लोग आ जाएंगी तो हमारा खेला खेला ही रह जाएगा। हाँ, सपना सपना ही रह जाएगा, असलियत में थोड़ी ना कुछ होगा उसका। ये दीदी, तो मारे कुल मिले आवत है रे दीदी, मारे कुल मिले आवत है। अब का करी रे दीदी, का करी? क्या करेगी क्या? वीरेंद्र को वहीं फेंक दे और आके बैठ जा बाइक पे। चल, आजा स्कूटी पर बैठ और मैं लेके चल रही हूँ, बहुत तेज भगाऊंगी, वो लोग पकड़ नहीं पाएंगे, लेकिन तू पहले आकर बैठेगी तब तो। अरे हमारे बलमू, अरे हमार सैया, कहता बाटा, तुम्हें यहाँ के दोबारा लेके जाब, लेकिन अबहीं हमन का जाब जरूरी है। अरे हमार सैया, तोरे बगैर हम रहब कैसे? कौनो बात नहीं, गुजारा करब गुजारा, लेकिन याद ही रखा तू ही हमार मर्द हुआ। इहू जनम मा, सातो जनम मा, हर जनम मा, हाँ, नहीं तो आ घुघटाई का हम ना, यह दाली गलाई नहीं देवा, चाहे जवन हो जाए। इतना नौटंकी क्यों कर रही है? पकड़े जाने का डर नहीं है क्या तेरे को? आजा, आजा, मेरे पीछे बैठ जा, वरना तू आज काम से गई, मैं तो भाग जाऊंगी। आइत बाटे रे दीदी, आइत बाटे। अपने प्यार का गला अपने हाथ से घोटक परत है, कितना बुरा लागत है। अरे बुरा उरा कुछ नहीं लग रहा है, गला वाला नहीं घोट रही है, तू नौटंकी कर रही है। चले आजा, नाटक की दुकान। चल आजा, आजा, जल्दी से बैठ जा मेरे पीछे। और ये वीरेंद्र क्या मुंबई नहीं आएगा? इसका ठिकाना तो तेरे को मालूम है ना? आजा, आजा, आजा। बाय बाय वीरेंद्र जी, लेकिन याद ही रखब, ई जवन दोनों नईकना है ना बहिनी लोग, भैया लोग, छोटकना बड़कना, हमेशा हमेशा के लिए ना जाते हैं, कहिया ना कहिया जरूर वापिस लौट के आइए वीरेंद्र जी का। लेकिन जब तक चार लात ना खाए इंसान, कहते हैं ना, लात का भूत बात से नहीं मानता, वही वाली है, करती है तू हमेशा छोटी। चल, बाद में कहावत बुझाए, जल्दी चल रे दीदी, भाग भाग भाग, जल्दी से चला, जल्दी से। पकड़ा जिन के पापा, पकड़ा हो, कहनी पकड़त बाटियो, हैं? पकड़ा ना, ठाड़े बाटी, पकड़ा ना, अब चलावे लगी है मोटरसाइकिलिया तो पकड़ पाइबा? अब हमन का पकड़ब मुश्किल ही नहीं, नामुमकिन बात है। हमन का पकड़ नहीं पाइबू। जानिया, वीरेंद्र जी का लइ जाए के इरादा रहा, लेकिन लइ नहीं जाए के बाटे, काहे कि अबहिन हमन के पास प्लान नहीं बाटा न लइ जाई। लेकिन याद ही रख्यो, ए मटकनो, याद ही रख्यो, ललका दखिना, वापिस आइब, हमन का वापिस आइब, जरूर आइब, ये इंतजार किया। और हाँ, जाते जाते तुम सबको तुम्हारी भाषा में 10 गारी दे के जाऊंगी। बनवरिया ताई जुरु के पूत, तुहैं भगवती माई उठा लइ जाए, हैं? देखा ये लखरऊ, लुखऊ, तू हमन का पीछे आवती रहा, मटका धन धुसड़ा हऊ दऊ भैंसिया, तू हमन का पीछा करावती है, पकड़ पैबू हमन का? मटका ना धुनकिया, मादक ठमली आई जाबू भैंसिया। ए ललका दखिना, हाला में ठाड़ी रहबो, बतारी काटे लोगे, तोर लोगन के भगवती माई समेटे, हई जो माई उठाए ले जा तोरे लोगन का, हैं? कल मुँह लोगे, कल उठाओ, जुल्फा हो, घुघुट्टा हो, तोहरे पता नहीं कहना, चप्पल से मारब, चप्पल। अरे इतना तोर मारे के मन कहता तो रुक, रुक, का भागत है, हैं? मोटरसाइकिल पे के उतरी के बात कर, उतरी। हाँ, तो अब दिखाई दी बाटा क्या करम है, कितना जाने, जाने? बड़े जने है, बड़े जने, कता कता पकड़ता नहीं, पकड़ता नहीं हो। हे बनवारी, हमन का पीछे रह, कौन फायदा नहीं बाटा, अपने भवक लेके जा, इलाज करवावा, इलाज। आज के बाद हमन का शकल ही नहीं देखे पाइबा तोहरे पचनी, जाने? या दीदी, एक, दुई, साढ़े नंबर 3। दब के ना रहेंगे हम, आओ कभी मैदान में, हम भी दिखा देंगे किस में है कितना दम। जा बड़का पापा साराऊ, तोरे जगह ही पकड़ हम होतन ना, तो उन्हन दोनों मिलन का झटवा पकड़ लिया होतन। लेकिन तू शर्माती रहे, शर्माती, हमें मालूम है बड़की मम्मी, ये लजाती रहन के लाज आवती रहा, उन्हन का नहीं पकड़ी। ये ना कथम नहीं बाटे, ना काम का है, ना काज का, खाली दुश्मन अनाज का बाटे। चल कल्लू चल। याद रखो, ए झटारू लोग, याद रखो, दोबारा हमरे घर के आसपास जब मंडरानी हो ना, तो तोहरे दुन जनी के चुरकी एकदम बानी के भननाई के फेंकब, जाए गिरबो अयोध्या डायरेक्ट। हाँ। का में मियात बाटे, का में मियात बाटे, उठाओ अपने भैवा के, उठाओ हम भैवा के अपने, आ लइका चलाओ। मेमियाए आए हैं, दुई ठो मेहरारू नहीं संभारती हैं। संभारे के तोहरे लोग एक ठो मेहरारू ना संभाल पाओ, खाली चार चार ठो के ख्वाहिश रखते हो। याद रखे, याद, अगर ये ऐसन कांड दोबारा हमरे घर में बा, तो खड़ा भरे के नचाइब जैसे कठपुतली नाचाई। सरऊ नहीं तै, करनी करा तू भरा क्या रे, हैं? तोहरे नाते हमारी मेहरारू हम्मा बोली डांटी के जाती बाटी। अरे, तोहरे घतनी लखैरा भाई हम कहूँ देखे नहीं रहेन। हाँ, इतना घटिया भाई। एक बेरी तू हंसाओ, हंसाओ एक बेरी बिरंदर, उ तुहे मारी का ना हम बेहोश दोबारा कइ दिहन, त कह्या बनवारी कह्या का रहे, हाँ नहीं तो। अरे दादा, दादा, अरे छोड़े बुढ़िया, छोड़े। मने ते हमरे पीछे काहे पड़ी बाटे? हाँ, जब से आयन घरे तब से ते हमार माथा खाए जाते, अब बार उखाड़त है हमार बार। हाँ? अरे दादा, तोहरे बार उखाड़ी तो पिरात है, पिरात है बनवारी के पापा। अरे तोहरे कारण ही आज हम लुट गए रहन, बर्बाद होइ गए रहन, कहूँ के ना रहे, ना घर का ना घाट के। हाँ, जैसे बिहार वालन का घरा उजड़त बाटे बेचारन का, उन्हन के जैसा प्रॉब्लम होत है, वैसे हमारा होत है, हम कहूँ के ना रह जातेन, लुटी जातेन, बर्बाद होइ जातेन। अरे, लेकिन ते बर्बाद काहे होते, ते ई तो बताओ, काहे बर्बाद होते, हाँ? लेकिन ते गुस्सा तो बहुत जोर बाटे रे, तोर नाक हमेशा उठी जाते है, उठी गुस्सा होते तो। और मुँह बाई से मेर का बनाई का, मुँह बिदुआरी लेते बाटे। मने इतना ते गुस्सा है कि जवन हमें नाई पसंद है भाटा के तरकारी, भाटा के तरकारी और रोटी बनाए के रखे है। हाँ? मने भाटा के तरकारी खावे तब हमार देह खजुआए लागी। बूढ़ा टूढ़ा जानी कान जान होती हो, खाली खाली हमरे मुड़े के बार उखाड़त है, बूढ़ पुरनिया है ना, बार हमार कमजोर होई के होई, अब कुल झरे लागी कुल। यहाँ जवान जुहान के तो बार झरता है बाटा है। हम चाहित बाटा है ना हुनी राम, तू टकला होई जा टकला। हाँ, नहीं तो उ तो कहा माई दादा का शुक्र बाटा है कि दुद्दू नाव रखा है, दुद्दू नाव। बोलावे वाला है अलग, और जवन प्रॉपर्टी है, हाउ कागजात होत है, कुलिन पे अलग नाव बाटा है। अरे तो अम्मा, तोका इतना उड़े वाली कौन बात है, गुस्सा हुए वाली कौन बात है? ते हमें पहले छोड़, छोड़ हमें पहले। छोड़ दे, छोड़ दे, हे रूपमतिया, छोड़ दे। कही तो बाटा छोड़ दे, ना ते अब पतोहिया आई है तो तोका बिलन समझ ली है, बिलन। हाँ, बिलन ही समझे दिया। अरे हमार पतोहिया हम्मे छोड़ा, तुहे बिलन समझती है तुहे। अब आई है तो तुही के चार बात सुनाई है, हम्मे नहीं, खाली बिटिया नहीं, बेटवा पतोह सब सुनाई है। हाँ। बिटिया पतोह बेटवा, तोरे मतलबवा का बाटे, हमसे गलतिया ऐसा ही का भा है? अरे गलती तो गिनावत ही हौ, कम से कम गलतिया का भा बाटे, इहा तो बतावे के चाही, खाली मारे के चाही मनई का? बतावा, बतावा, कौन गलती भा बाटे हमसे? हाँ, तो तुहें तो जैसे मालूम ना है कौन गलती तुमसे भा है। अरे तुहें डंडा लइका मारे के चाही, शुद्ध करे के चाही, तुहें मार मार शुद्ध। ए सासू अम्मा, सासू अम्मा, ए बाबूजी, अब बड़की जीजी, ललका जीजी कहाँ कहाँ जाती बाटी? कहाँ जाती बाटी? कहाँ जाती बाटी रे दखिनाही पतोहिया? हाँ? मने देखा ये घर के अबहिन मटर सुलझबा ही नहीं किया, इनके लोग कहाँ कहाँ जाते ही। तोहरे लोगन के कारण होत बाटे। जाए तो हम्मे चाही, लेकिन अपने फुलगेना के वजह से हम रुकी हैं, अबहिन ठिकानी नहीं है। लेकिन हमारी जीजी जवनी है दोनों, उनका दोनों जनी ज्वारा झंडी उठाई है, चली जइहैं साझे तक का देख लिया चाहे। अरे हमें समझ नहीं आवत कि हमार झोटा उखाड़त है, केहू बैगन के तरकारी बनावती है, तो केहू घर छोड़ के जाती है। आखिर भई का है, मैटर का है, ई तब समझावो पहिले हमें कि पहिले तोहरे लोग अपने वाली करबू, हमारी नाई सुनबू। आय, बतावा का बात है, का नाई है, कुछ बतावे के चाही, समझावे के चाही। प्रॉब्लम बतैबो तबे तो मनई हल निकाली। ए बाबूजी, तब आपन हल निकाली के तनिक भर खेत ओती जाए के जोति आवो, काहे कि तोरे हल से ना खेतवे जोताई और कुछ नहीं हुई। ए पतोह रानी, तू टेंशन ना लियो, इनका हम चर्बी छोड़ाई लेबै। ये नहीं की वजह से कुल भा बाटे, इनके आज हम चर्बी ना पसाया नी, त नहीं का कही है। ऐसा नहीं, ऐसा नहीं घर चलत है, तनिक भर दिमागवा लगावे के पड़त है। अच्छा ठीक है, ठीक है बुढ़िया रे, पहले तो छोड़ हमें, छोड़े हम पूछी हमार पतोहिया कहाँ जाती बाटी, पूछी। अरे हमरे होते हुए घर हमार पतोहिया कहूँ चली जाए, ऐसन हम कबहूँ हुए नहीं देबै। आय, आखिर हमार गलतिया कहते हमें मारत है? ऐसन कवन काम होइगा, कवन कांड होइगा कि हमार पतोहिया घर छोड़ के जाती है? ऐसन कवन बात होइगा कि दखिनाही मुँह फुलाए है? हमारी बतिया सुना ध्यान से। बाबूजी हो, एक बेरी फुलगेना ठिकाई दिया, तोहारी घर दुआरी जायदाद छोड़ के हम बहुत दूरे चली जाबे। लइके रहो अपन घर दुआर, अब अपन जायदाद, अपन बेटवा पतुआ हो, जाना? काहे कि ई घर हमरे लायक अब रह नाई ग बाटे रहे। यहाँ घर के मनई हमार वाली नहीं अब करती हैं। हे पतोहिया, ई बुढ़िया तो बतावे से रही, तहीं बताई दे, क्लियर कई दे, कई दे, बताए बताई का, काहे कि तनिक देर और तोन्हरे उलझाए हमें रखबो तो हमरे आई जाई हार्ट अटैक। हम नाई चाहती है कि ऐसे मरी जाई, तोन्हन के कंफ्यूजन में आई का। का हम समझाई, कुछ समझावे लायक रही नाई का बाबूजी? लियो, घुमाई फिराई का बात करे त ननी के आदत पड़ गया है, आदत। या पतोह रानी, जब तक तू बतैबू नहीं, समझैबू नहीं, तब तक हम समझ कैसे पाइब? का समझ पाइब कि हमसे गलतिया का भय है? अच्छा, तब तू ई जाने चाहता बाबूजी कि तुमसे गलतिया का भय बाटे? ए दखिना, दखिना, हाँ, चार ठे मरचा, चार पाता धनिया का दई दियो। सुने हम तोहरे धनिया के पाता बहुत मस्त मस्त भा बाटे। अरे चटकीली, तोरे में धनिया के पाता बोवा है रे, ते हमरे घरे आ है मांगे। लिया, इहे दिया, खाई है बूढ़ा। मने तोहरे घरे हम धनिया के पाता मांगे आई गए, मरचा मांगे आई गए, का तोहार धनिया में घटी जाई? अरे दादा, दादा, तोहार बूढ़ा तो चक्कर लगौते रहती हैं 22 मरतबा हमरे घर ही का। अब तू आई है धनिया वनिया मांगे के बहाने, देखे आई हमरे घर में का चलत है। नहीं हाली चाली चलाई ले, चलाई लिया जाए, का चुगली उगली कई आया क्या उससे। आग लगाई जाए, काया चची, काया ती तू भड़की हो, हाँ? राम जाने चटकीली पतोहिया काहे हमार बुढ़िया भड़की है। आ खाली बुढ़िया नाई, हमार पतोहिया, पतोहिया भड़की है। इतना भड़की है दादा कि घर छोड़े का प्लानिंग कइली है इन्हरे। अब हम का बताई, एक तो बूढ़ पुरनिया हम बाटेन, काव काव हम करी, अब काव काव सही। हाँ, हाँ, बेचारू के मुँह देख के तोहरे लोगन के दया नहीं आवती है। बेचारे के मुँह देखो कवनी मेर का होई गा है, उतरी गा है, उदास है बुढ़ऊ। ए चटकीला, तू आई है जौने कामे, उ काम कई लिया, आ फिर चली जाओ। हमरा घर का मैटर में ना तू आग ही ना आग लगाओ। एका आग लगाई भी नहीं कहती रे पतोहिया, एका कहते आग लगे में डीजल छिड़के, माटी के तेल छिड़के, पेट्रोल छिड़के, हाँ, घी डारे घी। आ कहा बूढ़ा यत करती हो, धनिया के पाता से आ मरचा से तोहार कुछ घट नहीं जाई। आ तोहरे घर के बातें ना हमें हर बार नहीं फैलाई थी है, खाली तोहरे लोगन के चुगली बुराई तोहरे पतोहियन से कही देबे तो कही देबे, और केहू से करे नहीं जाई थी। मतलब तू मानत हो कि तू चुगली बुराई करत ही। राम दे चटकीला के बूढ़ा, और हम केहू से कहे नहीं जाई। हाँ रे चटकीली पतोहिया, हाँ, हाँ, हम जानित है, हम मानित है, लेकिन ई बुढ़िया आज हमार गुस्सा में ही के नाते तोका धनिया के पाता नहीं देई। चली जा, चली जा, नहीं त एकरे गुस्सा में अबहिन हम पीटे हैं, अब कितने पीटे भी। देख लिया, देख लिया बाबा, कान खोल के आपन देख लिया। अरे सारिया, कान खोल के नहीं देखी जाती रे, आँख खोल के देखी जाती बात है। अरे बेटा, इन्हरे नहीं बतावे चाहती हमार कल्लू नाती, तहीं बताई दे। बात का है, का भय बाटे? देख मोटकी पतोहिया, ललकी पतोहिया, दूनो झोरा झंडी उठाया कहूँ जाती हैं, जात। का बात करत हो चचा? अरे जीजी, जिज्जी, ललका जिज्जी, बड़की जिज्जी, कहाँ जाती हो दोनों जनी, कहाँ जाती हो? ना पूछा बहिनी, कहाँ जाइत बाटे हमरे, जाइत है कहूँ बाबिलाई जाबा, हाँ, वरा वरा जाब, कहूँ डुबकी उबकी लगाई लेबा गड़ही ताल पोखरा में। अरे नहीं नहीं जिज्जी, इतना गुस्सा ना सेहत के लिए हानिकारक होत बाटे। इतना गुस्सा करबू तब मघतन फटी जाबू, फटी। ए हमार जिज्जी, गुस्सा ना करब, कवन गलती कैसे होई का बाट? अरे गलती नहीं बा चटकीला, ऐसन गलती जब मनई से हुए तो मनई बेघर होई जइहैं, हाँ, लुट जइहैं, बर्बाद होई जइहैं। हाँ, हाँ, कवन गलतिया होई का दादा कि मनई घर वरी लुट जाई, बर्बाद होई जाई दादा, ई कवन गलतिया होई गा चच्चा से? अरे पतोहिया, बताओ त कवन गलतिया होई गए? देख, गुस्सा में ई बुढ़िया हमें अच्छा खूब मारिस है। अब मारिस त मारिस है, बैगन बनाई ही भाटा, भाटा बनाए के रखे ही, जवन कि हमें नाई पसंद, ऊपर से ऊ से हमें एलर्जी है, एलर्जी, हमार देह भर खजुआए लागत बाटे। अबहिन काली तक इतना खुशी रहे लड़के पढ़ के, हमार पतोह है, आज का होई गए, काहे कुल नसान है? पतोहियन का अबहिन डांट मिला खाली बेटउआ बिटियावा तब कि यहाँ बुढ़िया का मार मिला है बहिन। नाती पोता कुल गलती समझत है, गलतिया तो बतावे की चाही। मान लियो हार्ट अटैक आवा, हम मरी गएन, बिना गलतिया जाने अगर हम मरी जाब तो हमरे आत्मा के शांति मिली? नाई मिली। या दादी, अबहिन तक एन्हा मालूम ना है कि इनका गलतिया का। जानत है बाबूजी तोहर गलतिया का है, जानत है? उहै त जानित नाई है, उहै अगर जानतियन त आज तोहरे लोगन का हम कहूँ जाए ना दियतन। बोलब का, बोलब, हम अपन गलती सुधारी लियब। तोहार गलतिया हम बताइत है, तोहार गलतिया उज्जर कागज हुए, नीला कलम हुए, और तोहारी नाव हमारी नाव हुए। एकरी का मतलब है रे गंगाराम के बिटियावा? हे मुनीराम, कायदे हमरे बापे के नाव लिहा, नहीं ती जान जाया। अच्छा ठीक है, अब बुझनी ना बुझाओ, अब क्लियर बताओ, क्लियर का भय बाटे तू अक्का? हई देखो, इतना कुल बताई चुके नहीं, अबहिन एन्हे समझावे के जरूरत है। हाँ, रहई दे दादी, रहई दे। हम तो कहित बाटे एन्हे ना घर से बाहर कइ देउ, बइलाई दे, चला जाए, भीख उख मांग के कहूँ खाए। का बात करत हो नाती? इहै तुहै तोहारी माई दादा समझावत है, सिखावती है, ये मोटकी पतोहिया ललकी दखिनाही सिखावती है, अपने बड़े से ऐसा बात करे के चाही? हाँ, आज का हम तुम्हें भीख मांगे कही के तुम्हें बुरा लागे, बिहान का अगर जवन तू कांडवा किए रहो, अगर उ हकीकत में बदलत तो हमरे घर भरे के भीख मांगे परत कटोरा उठाई के, तब तुम्हें मजा आवत हमन के देख के भिखिया मांगे। देख रे पतोहिया, देख कि कौन कौन मेर का बोली का इस्तेमाल करत है। कुछ गलत ही नहीं बोला था बाबूजी, उ जौन बोलत है ना, टॉपिक वाला बात बोलत है, पॉइंट वाला। सही कहत है हमार कलवा, सही कहत है। काल अगर छोटकनी बड़कनी अगर ई वनहरिया कामयाब भय होती, त आज हमन का कटोरा उठा उठा भीख त सड़क सड़क मांगे के पड़त यार, वहार जा जा। सुन बुढ़ऊ, अबहिन ना समझो तू, नहीं समझो। अरे नहीं समझिया सासू अम्मा, ना समझावे के पड़ी, अच्छा समझावे के पड़ी। हमरे ख्याल की ऐसा नहीं लागत है कि तोहरे घर के प्रॉपर्टी जवन होत है कि अपने नावे करावती रह का। देखो, चटकीली वाली समझ गए, लेकिन तोहरे वाली समझब नहीं। अरे समझबो कैसे, जब कौनो चिंता फिकर है ना घर दुआरी का, घर वाले जिंदा रहे और चाहे मरी जाए, मरी धसी जाए धरती में, भगवती में समेट लई जाए। देखा बूढ़ा टूढ़ा, ऐसा ना बोला, हमरे घर वालेन का तू सराप नहीं दे सकती हो, जानियो, बद्दुआ दिया दिया तू सीधा सीधा है। कान खोल का सुन लियो, हम केहू के आपन जमीन जायदाद दिया भी नहीं, खाली अपने पतोहत का, नातिन का, पोतन के दिया, बेटवन का नहीं दिया, काहे कि जानी ते बेटवे लखैरा बाटे, नालायक बाटे। हाँ, उनका लोगन के दिया त जुआ ताश में उड़इहैं त दूसर मेहरारू ले अइहैं। अच्छा, मने पतोहिया या समझदार तो है, अगर तू इतने समझदार है त उज्जर उज्जर कागज पे ऊ जौन नइकनी दूनो है झटारी अंग्रेजियन के नानी, दूनन के काहे पर काहे उज्जर उज्जर कागज पे तू साइन किहे रहो, काहे किहे रहो बताओ? अब किहे त किहे, जबरदस्ती हम उस करायो। वैसे कौनो प्रॉब्लम भा का रे बुढ़िया? प्रॉब्लम भा रे पतोहिया। ये नहीं जाने कि वनरा वकील बुलाई लिया रही जमीनिया जायदादवा अपने नामे करावे खरती। अरे हमार दादा, दादा, अरे हमार बाप, का रे पतोहिया, सही में ऐसा भा बाटे? अरे नहीं त का बाबा, अरे तू बाबा नहीं हो, तू बाबा नहीं हो, तू हमन का भीख मांगे वाला बनावे जाते रहे। या कालू बेटा, टेंशन ना लियो, कालू बेटा, टेंशन ना लियो, ऐसा नहीं, नहीं हुई, कबो जिंदगी में ऐसा नहीं हुई। कालू बेटा हो, तुहई का लागत है, हमार पतोह रानी, का लागत है तोहरे दुनो जनी के? हम अगर सैनिया करबो किहे रहे हैं, तोहरे लोगन का का लागत है, बुढ़वा बौरा बाटे, हाँ? अरे बुढ़वा तोहरे लोगन से ज्यादा ही चालाक है, होशियार है, हमें पहले से मालूम है। अरे हम ही अपन प्रॉपर्टी का साइन करे वाला, जानती हो, तोहरे लोग जवन ही ई भुलाई गयू कि हमारी नाम मुनीराम त बाटे, लेकिन खाली कहे के लिए, प्रॉपर्टी वॉपर्टी पे अलग ही हमारी नाम है, अलग अलग। आ तू हमें कम चालाक समझो, हैं? हमें मालूम रहा, वह टाइम पे जब कहत ही रहो सब कि उज्जर कागज पर साइन ना करा, नहीं कुछ हो सकत, हमहू टीविया उबिया में देखे बाटेन, हमहू कुछ समझ में आवती है। लेकिन हम पहिले से पता रहा, यानी कई लोग चाहे संसार घूमि अइहैं तो यह नाव से हमार प्रॉपर्टी नाहीं हड़पि पइहैं। 2-4 बीघा खेत ना है, जौने पर हम अपन नाव लिखे हैं, यानी अरे नौवा लिखे हैं पतोहिया, हम अंगूठा लगाए ना अंगूठा, जब तक हमरे हाथे के रेखा नाहीं, हमरे अंगूठा के रेखा मैच नाहीं करी, तब तक केहू के नामे प्रॉपर्टी हुई नाहीं। अभी चला गुस्सा थूक दिया, थूक, आ जाओ कपड़ा लत्ता रखो, अगर इनके लोग अइसन किहे तो इनके लोगन के मारो, जेतना मारि पाओ तना मारो, हम बोलब बिल्कुल ही नाहीं बोलब। अइसन मनइन के मार खाती हम हँसब देख देख। तू कहा चाहे ना कहा, हमर दोनों बिटिया गई होनन का पीटे। अबलिक त पकड़ वकड़ लिया वहीं पीटता वहीं है। तुहई का लागे? तोहरे आदेश का इंतजार करिया हमार पतोहिया बिटिया। जा रे पतोहिया जा। अबहिन कहाँ जाती हो? अबहिन छुट्टी मनावे के टाइम नाई बाटे। अबहिन ना काम करे क है काम। और जे जे तन्हन का शिकार करे कोशिश की, सबन के लोगन का काम तमाम करे क है तमाम। हे बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, तो आप सबके ना हमार ललका पतोह, हमार मोटका पतोह, और हाँ हमार चुड़ैलिया बिटियावा बोले जाती हैं बसंतवा, तो आप ई सब आपन आपन ना ध्यान से सुनेउ। आप ही सब बतावा बहिनी लोग, भैया लोग, या महतारी हुए, महतारी, मने हमार चुड़ैलिया कहती हैं, प्यार से बिटियावा कह दिया होती तब नहीं नीक रहता है। अलका चौबे जी, आपके शुक्रिया। सुशीला कनौजिया जी, आपके धन्यवाद। मीरा जायसवाल जी, आपके भी शुक्रिया। मीनू देवी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। रेनू देवी राजभार जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। प्रज्ञा सिंह जी, आपके धन्यवाद। जितेंद्र यादव जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया। आशु सिंह जी, आपके धन्यवाद। अब्बास अली अंसारी जी, आपके शुक्रिया। नंदिनी जी, आपके भी शुक्रिया। आरती जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सबके। राधा किशन यादव जी, आपके शुक्रिया। संगीता कुमारी जी, आपके भी शुक्रिया। दीपा मिश्रा जी, आपके धन्यवाद। कादिर शेख जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। अब्दुल अहमद जी, आपके धन्यवाद। मुस्कान कुमारी जी, आपके शुक्रिया। शिवराम जी, आपके धन्यवाद। रेणु श्रीवास्तव जी, आपके शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। आरती कुमारी जी, आपके शुक्रिया। राज जायसवाल जी, आपके भी शुक्रिया। रोशनी विश्वकर्मा जी, आपके धन्यवाद। राम कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। जिया जी, आपके धन्यवाद। साहिबा जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। त हाँ बहिनी लोग, भैया लोग, हम आप सबसे कहे चाहित बाटे, इहा एतना रहा कमेंट वाला नाम, जौन हमार भौजाई और हमार माई बोल दिहा है वीडियो में, त आप सबसे इहे कही जाई। बोला भौजी आगे। आप सबसे इहे कही जाई बहिनी लोग, भैया लोग, कि हमरे चैनल के सब्सक्राइब कर लिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए और आपन प्यार कमेंट बॉक्स में जरूर बतावा जावा जाए, निछावर करा जावा जाए आपन प्यार कमेंट बॉक्स में एक ठो प्यारा प्यारा कमेंट कई के। तो बहिनी लोग, भैया लोग, बस आज के लिए इतना ही। जेकर जेकर नाम नाई बोल गया बहिनी लोग, भैया लोग, आपन आपन नाम कमेंट में लिख दिया जावा जाई। तो अगले आवे वाले वीडियो में आप सबके भी नाम बोली जाई। तब तक के लिए टाटा बाय बाय, टाटा बाय बाय, गुड।